लाओ दखिनहा बहिनी, हाली हाली ठड़ियाए देवा जा कंडिया। हो देखो पच्चू ओरियन से बहुत जोर बदरा घेरे बा। हाँ जिज्जी, खड़ियाए के छोप लेवा जाए। दुई रोज तो कैसो पानी इतना बरसा, पन्नी वन्नी से तोप के तो बचाई लियन है, लेकिन अब ऐसे बरसी तो केतना पन्नी से बचाई मिली। छोप देवा जाए, ओकरे बाद पन्नी से तोप दिए। वही भुइयां चिपरी पाथ दिए रहे ना, हलो इहो ठड़ियाई दियो, जुरान बा खूब नीक करकरा। वही बिचौन जहाँ जहाँ जगह वहीं वहीं छोप ठड़ियाई दियो का। हलो जिज्जी, हाली हाली ठड़ियाओ, हम पकड़ावत हई। दखिनहा, निचवा तो खड़ियाई देब, लेकिन ऊपरा बिना सीढ़ी कैसे पहुँचब? तब का करी जिज्जी, अपन वाला सीढ़िया तो टूट गया बा, वो चटकीला वाला बाय, बकिर मांगे का जानी दीहे कि नाई दीहे, शायद फूली है ना। तब का होई, ऊपरा कैसे पहुँचब? तब जिज्जी ना हुआ तो स्टूलवा लिहे आई, वही चढ़ी जाओ। अब भागो नाई बहिनी, भारी दिए हमार, कहूँ लड़खड़ाई गिर परी तो हथो गोड़ हमार टूट जाए। स्टूले स्टूले नाई चढ़ब, जाओ एक दाई कहो सीढ़िया खड़ती मांगो, के जाने दई दिए। अब जिज्जी जाई, लेकिन का जानी दीहे कि नाई दीहे। अरे भला भाई, नाई दीहे तो बानी थोरो लीहे, पकड़ी थोरो लीहे, तुहे चली आयु नाई दीहे तो। अरे जिज्जी, बोलत चालत ही तो ठीक रहत है, या शायद मुँह फुलाई ही तब जात नीक नाई लागत बाटे। जाओ बहिनी ले आओ, आज ही कंडी भिटौरे काम खतम कई देवा जाए, पानी बूड़ा रोज आवत है, आनी पानी। अबहिन भगनहा अम्मा किहे जाए के बा, जागरण बैठाई ही, उनहू बोलाए रही है, बोलौआ दिए रही, उनहू जाए के बाटे, तो कमवा निपटा रही तबे तो चल पाई। अरे वो तो ठीक बा जिज्जी, अच्छा जात ही मांग के देखब, देखी दीहे तो दीहे, नहीं तो चली आई फिर। जाओ उनसे बताए दियो कि हम मांगेन है, हमसे बहुत सामान मांग मांग ले जाती, दीहे कैसे नहीं। ठीक बा जिज्जी, जात है कह के देखब भाई, दे दीहे तो ठीक है, रही नहीं पलटी आई। हाली से आयु, बैठियो ना। बतुआए में बहिनी बहुत चापटर है ये, अगर बैठ के बतुआए लइहे तो उन्हें टाइम की खबर नाई रही कि कै बज गए। आज जाए के बा हमें जागरण में, सोचे रहन कि कितबिया निकाल के तनिका एक आध ठो गीत याद कइ लेब। वही चार मनई बीचन सब कहत है गाओ गाओ, तो नाई याद रहत, तब नाई नीक लागत। कहन तनिका देख लेब एक दाई, बहुत दिन होई जात है तो कुल भुलाए जात है गीत गौनई। इतना नीक नीक गीत ही हमरे आवत रहा, कोई यादे नाई आवत बा। हाँ हाँ, एक ठो याद आई है। माँ का जगराता है आज मोरे अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना। फूलों से माँ का दरबार सजाया, मैया को ऊंचे सिंहासन बैठाया। बैठी है मैया रानी, बैठी है मैया रानी आज मोरे अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना। दकान कैसे गटैया उटैया कामे नाई करत, सांस फूले लागत है अब। पहिले केहू के शादी बियाह परि जात रहा तो हमही के सब हियरे गावे बजावे खरती, बाकी अब अपने घर ही परि जात है तो हमार गटैया उटैया दकान कैसे खसुआए लागत, गाई नाई पाई तब। फूलों से माँ का दरबार सजाया, चंपा चमेली और बेला लगाया, खुशबू से महक रहा, खुशबू से महक रहा आज मोरा अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना। धूप और दीप मैंने माँ को दिखाया, मेवा और मिश्री का भोग लगाया, हलवा चढ़ाऊंगी मैं, हलवा चढ़ाऊंगी मैं आज मोरे अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना, माँ का जगराता है आज मोरे अंगना। बहिनी, इहे एक ठो गाय देव, इहे याद आई गे। देखो ले, वहीं बतुआए लागो, अबहिन आए नाई। चार कदम पे उनके घर बाटे, मालूम होत बा चली गई हैं बनवास, लौटी नाई अबहिन। चटकीला जिज्जी, या चटकीला जिज्जी, कहाँ है? तनिका बहरवा निकरो। अरे सुनी लियो, तनिका काम बा, बहरवा निकरो। ये बहिनी, इनके तो केउ बोलते नाई बाटे। चटकीला जिज्जी, कहाँ है? काव गोहरावत हिउ? अब बहिनी गोहरावत रहन, तनिका वो सीढ़िया अपन दे देतिउ। 10 मिनट के काम बा बस, वही भिटौरवा खड़ियावत रहे ना, तो वही ऊपरा हुए चढ़ी है। बड़की जिज्जी पठाई है, हम अपना नाई मांगे आहे। उन्हें कही है, जाओ चटकीला से मांग लियो, दे दी है, हमें बताई दियो। अरे वो तो ठीक बा, तू मांगो चाहे बड़की जिज्जी मांगे, हम दे देइत, हम कोनो बहाना नाई करित, बाकी ओकर नीचे वाला दुई गुल्ला नाई बा। अरे दे दो, 10 मिनट के काम बा, बुलावत ही दे जाब। बहिनी तू जानत हो कि हम बहाना करती, बहाना वहाना नाई करती, वहीं जाओ घरी हम देख लियो, चार गुल्ला बचा बा खाली ओमे। मालिक हमरे दुकान के कदई दिए रही, तूर फूर के लाग धई दिए बा। मंगवैया बहुत रहती, लेकिन हिफाजत नाई करती दूसरे के सामाने के। जाओ वहीं घरी हम खड़ियावा बा, जाओ ले लियो। आ चलती दई देती, घरी हम औरो सामान धरा होई, कहूँ हेरा वराई जा तो कहबो दखिनहा आए रही है, नहीं ले गई है। हम नाई जाओ, अब हम खाब धरे ही जाती खाए, जाओ ले लो वहीं में से, लाग वहीं पर खड़ियाई दियो। अब हम सूते जाती बोलायु ना, हमें लाग खड़ियाई दियो वहीं। जाई निकारे कि ना जाई, वो समझ नाई आवत बा। जाती निकारी के लिए जाब, काम और आई जाई खड़ियाई के। ये से इनके उहाई लागत बा, भुखानी है कि 2 मिनट का काम बा, दे नाई पावती है। निकार के पल्लवा बंद कर दियो, नहीं कुकुर बिलार हले वही भागे हो गए। हाँ ठीक बा, बंद कर दियो। ले आए बहिनी, बड़ा बेर कह दियो। अरे जिज्जी में दियत थोरो रही है, बहाना करत रही है, बाकी कहत रही कि हमार दुई गुल्ला टूटी है, चारे बचा बा। अरे हम कहन बहुत ऊपर नाई चढ़े, वो हम चार गुल्लम चढ़ जाई हैं, हमें दे दियो। और जानत हियो, वही नीक सीढ़ी एका धरे रही है, टुटावा सीढ़िया अगवा धरे रही है, एका बोरस तोपे रही है, ये हम ले आए हैं। वो टुटावा धरे ही, जे मांगत है तेका उहे दियत ही, निक्का सीढ़िया धरे रही तोप के जिज्जी, बाकी हम ये उठाए लायन है। और कहत रही हमें जगायो ना, लाग धई दियो यहीं पे, तो हम ये ले जा, हाली चढ़ी जाओ और छोप लियो, अब ले जाबी ये तोप के वहीं धई देब हाली से। देती नाई जिज्जी, बाकी तू ही बताए ना तबे दीही है। अरे बहिनी दीहे काहे नहीं, जौन सामान नाई रहत तौन आवत ही मांग मांग ले जाती तो हमें काहे नहीं दीहे। अरे हलो पकड़ो जिज्जी पकड़ो, बहुत गहुर बा। धर बहिनी धर, ई कंडिया के ऊपरा धरे के रहत हुए वहाँ दे दियो है। अच्छा यहरिया लाओ यहरिया। अरे बपई हो, मुड़वा उड़वा टेढ़ होए के जिज्जी, लोहे के सीढ़ी हुए। बहिनी देखई में बड़ा मजबूत लागत बा। एक, दुई, तीन, चार, पाँच, छह गुल्लक बाई तो। हाँ जिज्जी, छह गुल्लक तो बसवा वाला जौन बनवाए रही, वो छह गुल्लक रहा। बाकी केहू दिहे होइहैं दुई गुल्लक, केहू तूर दिहे होई, तो कहत रही चारे गुल्ला बचा बा, वही लिहे जायु। हे जिज्जी, हाली हाली चढ़ो, पकड़ाई दी धई दियो, केहू देखि ना पावे, नाहीं सब पूछी कि केकर सीढ़ी हो तो बतावे के परी, केहू जानी जइहैं। अबहिन वो जानत नाहीं है कि हम ई लोहवाली लइके आही। अबहिन वो खाए पी के जब तक सुतिहैं, हम लइ जाब चोरवाए आई फिर वहीं। लाओ बहिनी, हरियस पकड़ाओ। हाँ, हाँ जिज्जी, लावत है। हलो पकड़ो, हाली हाली धरो। जिज्जी, हाली हाली धरो, जहाँ जगहिया हो तहाँ खोसत जाओ वही में। बहिनी, एमे तो जगहिए नाहीं बा, खड़ियाए डारी है उ कुली। कहाँ धरी? अरे वही में कहूँ जगही वगही बना खोस दियो, ऊपर छोप देवा जाई, वही में कुल अंदर होइ जाई। लाओ बहिनी, खोस तो दिहन वही में, लेकिन कहूँ जगही वगही नाहीं बा, रहइ दियो। अच्छा, हलो एक ठो धई दियो, हम जाई, हम गोबरा ले आई, छोप दी। सीढ़िया लाइन मुड़िया हमार पिराए लागे, अबहिन 15-20 खेप गोबर लागी एपे छोपे के। कैसे मुड़वा से ढोइब? बहिनी, ऐसन करो, उतरी आवत है अब हम, और चलो, सान सान भर देत है हम, और तुला की पटक जाओ, दोनों जनी मिलके छोप लेब, हाली हुई जाई तब। अरे बड़की जिज्जी, कहाँ हयू? हाँ, ये दादा, ई तो जैसे ललकी हो दखिनहा, कहूँ यहाँ ना पहुँची जाई हेरत हेरत। अरे हमार जिज्जी, कुल से डर तो सीढ़िया के बाटे, अगर जानी गई कि वनके हो तो पूरे गाँव में हल्ला कइ दीहैं। ये बहिनी, तू हाली चली जाओ बहरवा, जौना यहाँ ना पहुँचे पावे, कह दियो कि जिज्जी है नाई, कहूँ गा ही खेते बारी। ठीक बा जिज्जी, हम जात हई। अरे आवत हई, आवत वहीं रहो। अरे तू ना निकरो, तू ना आओ, हम ही आई गएन। अरे दखिनहा, यहाँ का करत हो? काहे मुँहा पाक खड़ी हो बहिनी? अब का करी बहिनी, देख ली कौन बहाना बनाई। ऐसन करती सीढ़िया के अगवा खड़ी हो जाब, जौन दीदी देखी ना पावे। अरे नाई जिज्जी, मुँहा नाई बाए रहन है। अरे तू अचानक से बोलाई, हम चौंकी गएन, हम कही कि ये बोलावत बाए। अच्छा ले, चौंकी गई हुए। और बड़की जिज्जी अतने ऊपर जाके काहे बैठी हैं? अहि रे मोरी मैया, हमहू के देख लिहिस। अरे कुछ नाई जिज्जी, ऊपर नाई बैठी ही, वो कंडी खड़ियावा जात रहा आज। अच्छा ले, अरे ई तो बड़ी नीक सीढ़ी बा, बहुत मजबूत बा, ई केकर हुए हो? अरे जिज्जी, तो काहे मुँहा फैला के बैठी है? ठड़िया नाई बे, उतरी आओ नीचे। का मुँह बाए है, का मुँह बाए हो? तू बाहर रहती तो हम नाई जाए पूछे कि काहे तू मुँह बाए है? अरे मोरी मैया, काहे गुस्सात ही जिज्जी, हम तो कुछ कहबो नाई किहन है। हम इहे पूछत हई मने ऊपर अब काहे बैठी हो चक्की भाई? ऐसन बाए ललका, हमरे सामने तू बहुत मटको ना, तोहरे ऐसे मटकबा हम बहुत पीछे छोड़ चुकी है, समझियो? हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी काम किहे हैं तो गुस्सान ही यही मारे, और कुछ उटांग पटांग तुम्हें बोल दी है, तू चली जाओ यहाँ से। अरे कि ना, हम कुछ कहे ना थोरो बड़की जिज्जी के, अन्ना सब गुस्साई गई हमरे ऊपर। हम तो आ रहे हैं बोलावे, तोहरे के देखा नहीं परत रहा है। जनगणना वाले आहिन, बहरवा बैठा हैं, हम कहन जाई बताई दी, बोलाई दी, अपन नामे लिखवाई दी जौन पूछे। बहिनी गुस्सा के हमारे बोलत है, जौन ई पूछ ना पावे सीढ़िया केकर हुए, और नहीं तो पूरे गौवा भर में आग लगाई दी। गुस्सा बोलब तबे यहाँ से जाई। जिज्जी कब से उन्हें आई के बैठा हैं, हो हम कहन लाओ बोलाई दी भाई, यही मारे हम चली आए, नहीं हमें कौन काम रहा है। अरे बहिनी जानत ही कोनो काम करे ला वो टाइम लाग जात है, घंटा से तो यही हमरे सब है, 2 घंटा होई गई, 1 घंटा नहीं। जनगणना वाले कब से आ रहे हैं गौवा में, और जब तू चटकीला की सीढ़िया लेके आवत रही हो तबे हमरहू किहाँ आइन है। अहि रे मोरी मैया, अब न बना तो तब बना, जानी के केकरे किहाँ खुए। अरे बाप रे, ये जानी गई। अब चटकीला हमार काव करिए, वो तो हम ही जानब। अब जात हई हम, अगर हमरे यहाँ तोहरे सब केतना बेकार लागत है तो हम अइबे नहीं करब अब। आ जाओ चाहे उच्छिन होई जाओ, अब तो जानी गए हो। अरे जिज्जी, हमरे बड़ा देरी लागत बा चटकीला से। अब काहे के देरी हो? जब तक हम हई तब तक तू डराओ ना, हमसे इहे बात करिहे। हम जानी थे काहे हमसे डरात ही। अपने बुढ़ऊ के चुप्पे एक बोरा सरसों बेचे हैं और हम ही जानी थे ई बात। बनियवा हमसे बताए रहा है। अगर ज्यादा खुर फियाज करिहे ना तो उनके बुढ़ऊ से बताई देब हम, उन्हें समझाई दिया पहले हम। तू चिंता ना करो। फुरे जिज्जी, और कहो? बची गए हूँ। ये बहिनी, दुकान के यहाँ जनगणना वाले आहिन, जाई तनिका हमहू अपन नाव गाँव लिखवाई देई। अब मिलब एकरे अगले वीडियो में। वीडियो नीक लाग होई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दियो। लेके चेहरे पे स्माइल कर लीजिए मेरे चैनल को सब्सक्राइब।